हेलो, हाँ ठेकेदार। हाँ मंत्री जी, बतावा। सुन ठेकेदरवा, जवन खड़ंजा बैठावे तनिका ठेका दे है ना? हाँ नेताजी, खड़ंजवा तो बैठवावत है हम, मनई लाग है, ईंटा ऊंटा गिरत है। हाँ तो खड़ंजा बने के ताईं जवन ईंटा आवत बा ना, वहमा से आधा ईंटा हमरे घरे पहुँचाए दे। हाँ, हम घर बनवावत है आपन। अरे नेताजी, जितना बजट आए रहा, वके आधा पैसा वैसे खाई गया। अब अबहिं कहता कि खड़ंजवा के ईंटवा पहुँचाई दिया घरे हमरे, घर बनवाउब। नेताजी, अरे खड़ंजवा कैसे बैठवाउब तो हम? सारे ठेकेदरवा, औकात में बात कर। हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े विधायक। अरे, उ तो हमहू जानित तोहार नाम बा बनवारी पांड़े विधायक। हाँ, तो सारे जतना कहत है उतना कर बस, ज्यादा अकिल ना बताओ हमें। नहीं सारे ठेका ओका जौन दे है सब सारे ले लेब, अब सारे दूसरे मनई दे देब ठेका। अरे नेताजी, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा। अच्छा ठीक है, हम भेजवावत है ईंटा तोहरे घरे। हाँ, ई बात। हमरे साथे सारे काम करबा तो आगे चल के बहुत तनिका काम देवाउब। अबहीं आरसीसी रोड बनवावे के योजना आवे वाली बा, तो सारे वहू में रुपया तनिका खाई मिले। अरे ठीक है, ठीक है नेताजी, जैसे ना आप कहिए हम वैसे करब। हाँ, तो फट सनी 10-15 टाली ईंटा हमरे घरे पहुँचवाओ, यहाँ काम लगवाए ही, मनई लागा है सब, ईंटा कम पड़त बा। ठीक है नेताजी, ठीक है, भेजवावत है फिर। हाँ भैया, अब विधायक बन गया ही, कुर्सी मिल गया बा, अब देखाओ अपन पावर। अब भैया नेतागिरी करब। अरे चुलबुला के बप्पा। का रे मोटकी? अरे हम पूछत हई केतना रुपया मिला बा खड़ंजवा वाले योजना में? अरे सरकार केतना रुपया देहे रही आ केतना लगावत आज खड़ंजवा में? अरे मोटकी धीरे बोल धीरे, ई सब सीक्रेट बात ही है, ई सब ना बतावे के चाही खुले में। अरे तब बताओ, बताओ केतना रुपया मिला बा? 50 लाख रुपया आए रहा जानिस मोटकी, अब हमा से 25 लाख अपने अकाउंट में रख ले आई। अरे तैं अब बस देखा जा रे मोटकी, कैसे रुपया छापा जात है। जितना रुपया लगाए है ना इस चुनाव में, सब वसूल हो जाए एक साल में। अरे चुलबुला के बप्पा, तब तो मजा आई जाए, करोड़पति बनी जावा जाए अपने सब तब तो। हाँ जीजा, अब पैसा कमाए लिए ढेर कुल्ले, तो हमार बियाह एकदम धूमधाम से करया। अरे सढ़ुआइन, तू काहे परेशान होती है? तोहरी तो हम बढ़िया दुल्हा हेर के बियाह करवाउब बढ़िया से। चिंता ना करा तू। अरे अब बनवारी पांड़े विधायक बन गया है। भैया, अपने सढ़ुआइन के बियाह है, तोहरे सबका न्योता दियब। हाँ, सब पूरे घरे भर के न्योता रहे भैया, चुल्हिया उखाड़। अब का आवे के रहे भैया, हाँ, तो तैयारी बनाए रहा। अबे सुखवा, ई कलिहाँ तक तो हियाँ तोर घरा रहा, अब ई कैस तोर घरा हियाँ से गायब होइगा? अरे छेदी काका, पूछा ना, ई सार बनवरिया हमसे कागज पे अंगूठा लगवाए, कुल हमार जमीनिया जायदादिया घर दुअरवा कुल अपने नाम करवाए लिहिस। हाय राम हो, पूरा बे सुखवा? हाँ छेदी काका, वही दिन सार जेसीबी मंगवाई के बुलडोजर से पूरा घर हमारी गिरवाई दिहिस। और जब हम रोके लागे तो सार कहत बा कि अब्बे पुलिस बुलवाए के 420 केस लगवाए के अंदर करवाए दियब। ए छेदी काका, हम डराए गए, बहुत पुलिस सार बुलवाए रहा। और अपने सढ़ुआइनियों के सार भर्ती करवाए देहे बा, दरोगा बनवाए देहे बा, वहू के पिस्तौल देहे बा। कहत रहा बनवरिया सार केहू बोले तो ओका दगुआए दियब, गोली मरवाए दियब। अरे, ई सार बनवरिया तो जवन मियल रंग बदलिस। बतावा, एकरी ताईं केतना काम करा गा अपने सब। पूरे चुनाव में गांव गांव, गली गली, मोहल्ला मोहल्ला टहर के वोट मांगा गा एकरी ताईं। आ हुआ देखा, सार जीते के बाद, विधायक बने के बाद, देखा तहा, तब सार गुंडागर्दी शुरू कइ दिहिस। अरे छेदी काका, सार कहत रहा कॉलोनी देवाउब, सार कॉलोनी के चक्कर में हमार पूरा घर दुआरवा लिखवाई लिहिस अपने नाव। अरे सुखवा, अपने सब तो जान ले बहुत बड़ी गलती कइ दिया गा, ई बनवरिया के साथ दई के। सहिन कहा बा कि नेता सारे केहू के नाय होते, ये नेता नेतंगर सारे अपने बापा के नाय होते, तो अपने सब के का होइहैं? कहो बुढ़ऊ, ये मजूरी करे आया है कि पंचायत? अरे बनवारी बेटवा, करत ही, करत ही कमवा। हाँ सारे, उ तो हम देखते ही तोहरे दुइनो जने कैसे काम करता है। अरे दुइनो जने गप्प लड़ावता है, कहत ही सारे एको मजूरी दियब ना, एको रुपया। अरे बेटवा, ई का कहता? अरे काम करत तो ही। कहत ही सारे सुखवा, सही से काम करे कोई करू, नहीं सारे हम दूसर मनई गिन लियब। अरे भैया, हम करत तो हई, मसलवा मिलावत तो हई हमरे सब। अरे सुखवा, हमसे ज्यादा चालबाजी किहा ना, हमार नाम बनवारी पांड़े, बनवारी पांड़े विधायक। जल्दी जल्दी काम करे जा सारे। अरे मिस्त्री, जल्दी जल्दी तू हाथ चलाए रहा। और नटवा, तू सारे जल्दी जल्दी काम करे रहा, वैसे फ्री में ना पैसा मिले। करे रहा, करे रहा, फटाफट जोड़े रहा, प्लास्टर करे रहा भाई। तनहन बढ़िया से मसाला मिलावत जा। अगर सारे सुखवा मसाला में कौनो कमी मिली तो जाने रहिस, एको रुपया मिले ना मजूरी। अरे भइया, हमरे सब तो मिलावा जाता है खाली, और उन्हीं मिस्त्री कहिन कि तीन एक के मसाला बनाए दिया। अरे हमें गिनती ना पढ़ावा, और सीधे साधे काम करा मन लगाए के। 150 रुपया सारे मजूरी दियत है, वैसे फ्री में नहीं। अरे तो है भइया हमरे सब। लेकिन बनवारी बेटवा, यस नाय करे रहा तुहें सुखवा के साथे। अरे बचपन से तोरे साथे पढ़े लिखे बा, इतना गहरी दोस्ती रही, तू राजू यस धोखा दे दिया। बतावा लेनी, बेचारे सुखवा घर दुआर, खेती बाड़ी सब फर्जी अपने नाम करवाई लिहा। सारे बुढ़ऊ, तू हमें अकिल बतावे चला हा? सारे हम ऊ वाला बनवारी नाय रहि गा हई अब, अब विधायक बन गया हई, सारे पावर अब हमरे लगे। ज्यादा करबा तो सारे तोरो घर दुआर सारे अपने नाव करवाई लेब। अरे, अरे बेटवा, ई का कहता है? हाँ, सही कहत है बुढ़ऊ, ज्यादा बोलबा ना तोहरो सारे जमीन वमीन सब अपने नाव करवाई लेब। अरे नाही बेटवा, हम कुछ ना बोलब, जौन करे कोई करा, तोहरे सब, तोहरे सुखे के मामला है। हम मजदूरी करे आही, हम मजदूरी करब। तनी हथवा और तेज चलावा, मरे मरे करत हा काम। और मजूरी लिए खोए तो काबा, और दे दिए 50 रुपया। काम करत हा ऐसे गोदरे खान जैसे रेंगत हा। अरे दुलहिन करत तो हई, अब केतना जल्दी करी, मशीन थोड़ा होई हमरे सब। ए बुढ़ऊ, तनी कम बोला जाने। ए सारे 400 बेसी केस लगाए, सारे जेल में बंद करवाए, और ले सारे बेंत परे ना, तो तोहार दिमाग ठंटुक हो जाए। ए सारे जाए वहीं जिंदगी भर चक्की पिसबा। अरे बेटवा, यस काहे कहत हा? हम का बिगाड़े है तुहार? इतना हमार तुहार दोस्ती बा बचपन से, तू राजू यस बात करबा? का कहता बुढ़ऊ दोस्ती? सारे एक दाएं अपना के देखा, एक दाएं हमें देखा। तनहन जैसे फटीचरन से हम सारे दोस्ती करब? कहाँ हम विधायक बनवारी पांड़े, आ तू सारे कहाँ 150 रुपया मजूरी करे वाले। अरे ऊ चला आए हमसे दोस्ती करे। अरे मोरी मैया, ई तो सार बनवरिया जवन मेर रंग बदलिस। देखत हा भइया, कुर्सी पउते भरे में सार ई तो गिरगिटान खान रंग बदल लिहिस। हमरे सबका सार भुलाइन गया। सहिन कहा बा भइया कि दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। हाँ, दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई। कि दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। अरे भइया, मसाला दिया हो, मसाला पहुँचावा। का भा पुतई, मसाला खतम होइ गया का? हाँ भइया, मसाला पहुँचावा, राजू बहुत लेट करता है मसाला वाले। अरे सुखवा, ले जा सारे मसाला दे जल्दी, वहाँ मिस्त्री सारे वैसे खड़ा है। सारे केतना टाइम वेस्ट होत बा, अब तक तो सारे पूरी दीवार प्लास्टर होइ गए होत। सारे मरे मरे काम करता है, पता न कैसे जू जू यस। बुढ़ऊ जल्दी जल्दी काम करा, ना सारे भगाई दे मार मोर के। अरे बेटवा, करत तो हई। सुखवा रे, जल्दी सारे मसाला पहुँचा मिस्त्री के लगे, तसलम भर के। ओकरी बाद ईंटा ऊंटा दे बारी। तुहूँ ये सस मनई का गिरे लाग्या मजूरी। इन्हन लफंगा मनई वही दारू पीन बस तेज रहत है, काम करे थोड़े जानत है ना। अरे का करी रे चुलबुला के माई, इन्हन सारे गिड़गिड़ाए लागे, रोए लागे, गोड़ पकड़ के सारे छोड़ते ना रहे। हम कहन चला दई दी था, इन्हन के सारे काम करें, दे दे 150 रुपया मजूरी, का हुआ 150? अरे 150 रुपया कमा, तुहूँ जस बात करता है, 150 रुपया हमें दे होते तो हम ही ना कह दीत कमा। हाँ? अच्छा ठीक है रे मोटकी, बिहान से तही ना इस काम करिस, 150 रुपया ले लिस मजूरी। हाँ, हाँ, ठीक है चुलबुला के पप्पा, बिहान से हम आके लेबरई करब। हाँ भाई, के का फोन आवे लाग। अरे पहले उठाओ बात, तब तो पता चले के का, के का नहीं। हेलो, हेलो, हाँ बनवारी पांड़े विधायक बोल रहे हो? हाँ, हाँ, I am Banwari Pandey बोलिंग। हाँ बताओ, क्या काम है? अरे विधायक जी, आज प्रधानमंत्री आपसे मिलना चाहते हैं। का कहता है? प्रधानमंत्री मुझसे मिलना चाहेंगे? हाँ, हाँ, मीटिंग करना चाह रहे हैं आपसे। हाँ, हाँ, तो मीटिंग फिक्स कर देंगे। मैं 4 बजे आएंगे एंड मीटिंग करेंगे। ओके, ठीक है सर, मैं मीटिंग फिक्स कर दे रहा हूँ 4 बजे। हाँ, हाँ, 4 बजे फिक्स करेंगे। अरे सुनत है चुलबुला के माई, हम जात है ना एक ठे मीटिंग में, जरूरी मीटिंग में प्रधानमंत्री से। हम जात है मीटिंग में और तब तक इतना यहरी के काम वाम देखिस है। हाँ, हाँ, ठीक है, हम यहरी संभाल लिए पूरा। जा तू मीटिंग करा। हाँ, प्रधानमंत्री से कुछ पैसा ले आया जाने। हाँ, हाँ, अरे चुलबुला के माई, अरे मीटिंग करे जात है तो पैसा तो लेबे करब। अच्छा, ला, करवा के चबिया ला, हम निकली जल्दी से। अरे मोरी मैया। का भवा रे मटकी, काहे मुँह बाइल हिस? ला चबिया जल्दी से, हम जाई। अरे लेट हो जाई नहीं। अरे चुलबुला के बप्पा, गड़िया तो हम बुकिंग पे दे दे हई। का? हाँ, तुहिन तो कहे रहे कि कहूँ बुकिंग वुकिंग मिले तो ले लिहो। तो आज वो नहीं, वो राम खेलावन आए रहे, वो गा है अपने पतोहिया के लिए आवे, तो वह गा करवा बुक करके ले गए। अब 500 रुपया दे हैं। जा तोरी मेहरारू कैसी तैसी। मोटका, 1 करोड़ के BMW car लेहे रहन, आ तू 500 रुपया में ओकर बुकिंग देहे हा। का बताई, मेहरारू एकदम बैलरिन के बैलरिन रहे। अब कैसे जाई हम मीटिंग मा? हमारी लागत बा, मेहरारू जाती हमार राजनीति चौपट होइ जाए। अरे चुलबुला के पप्पा, साइकिलिया खाली बा, साइकिलिया तोहार वाली, वही सरिया में रखी बा, जा साइकिलिया ना चला जाते। एक दिन साइकिल चला लेबा तो का होइ जाए? अरे ते पगलाइ गए रे मटकी, अरे विधायक बन गया है हम, नेता होई, आ चलब हम साइकिल से हुआँ मीटिंग करे, प्रधानमंत्री से मिले। अरे हुआँ गेटवे सारे चौकीदरवा जो रहत है, उन्हीं मार के भगाए देइहैं।